कितनी तेज आन्ही पानी है, तोका ना पता बाटे? हाँ, पता तो बा, लेकिन हमका पहले जाई खेत देख के आई। या, कहत यह पेड़े में से कटहर गिर गवा, आम गिर गवा, और तो और उर्दे में जौन आई काकर जौन आटे पाक के छितराई गया है। एकर सबका तो बहुत ध्यान रहेगा घर दुआरे। तो भैया रे, आप सब देखत हैं इधर। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। अरे तो कौनो जरूरी है गुरु के एकदम क्लियर रिपोर्टिंग दे। 25 अक्टूबर 2020, 19 में। 2019, दिन शनिवार। ला भाई वीजा। लगा दीजिए। ये चिलरवा आई। ये और, और, और तो 25 अक्टूबर 2019 में। 25 अक्टूबर 2019 में। दिन शनिवार। बजे तक सिंदूरदान भा है। 25 अक्टूबर 2019 में उहे लगभग 4 बजे समय सिंदूरदान भा रहन है। पहले नहीं के, एक तो तोहार बहिन पगलेट है, आ एक तो तू आई गया है पगलवावे हमका। तोहार पूरा खानदान में एकदम पागल है का बे? पागल है, तो क्या पता ना कौने घड़ी और हम बियाह हो गया हमारे, हमके भुलाई गया, बता दी जना, याद रखे रहा ना। अरे हमारे कहे के मतलब सुबेरे सुबेरे पता नहीं के कई मुँह देख के उठी थे, जौन सब चीज हमारे उल्टे ही होत साला। एक बात बता दीजिए, एक बात बता दीजिए तो का? का? जो ना अपने कमरे में जो सामने बड़ा वाला शीशा लगाया है ना, ओका हटाई दे फिर। का कहे के मतलब? का कहे के मतलब हम आपे मुँह देख के उठी थे? और का? हम और जौन अटे आज सवेरे तो हमको उठाए, अबे तक न चाय पिए ही, न खाना अबे खाए ही। चले नहीं के हमहिन कौन नसीब होई गया है, कहा बहन चाहे जौन करे। एक बात बता, गलती अपनो करे थे, सब ओढ़ा देवे हमरे बहन के ऊपर। अच्छा, मतलब हम गलती करी थे। तब? अच्छा, ये बतावे तो कब जाबे हैं, पहले ही बताओ बस। वो ना जी, जब जौने दिन तोहार धान लागे के रहे, हाँ। वही दिन जा दीदी के लिया के अपने घर। मारब खपड़ैया फूट जाए, बताए देत ही। कैसा खपड़ा ही फोड़बे, बताओ तो। मतलब हमरे हियाँ धान लागे तो अपने बहन के लिए निकल ले जा। हाँ, तो हमरे हियाँ लगावे के रहे ना। तो तोहरे भी धान एक ठेका रहे यहाँ का होई? अरे यार, जब पहले बियाह ना भरन लगावत रही ही। हाँ, तो अब बियाह हो गया है, अब मालिक हम हैं, समझे कि नहीं? मालिकाना ज्यादा दिन हो गया ना, तो कंटा पे कंटा गिरे, मूड खराब कर दे दिया। कतौ जाए लागा, कहाँ जाता है? पता ना कौन मूड हम खराब कर दी, मूडे सवेरे समा तू खराब के यार। ये सब एक क्लिप कटी है, तुरंत मिनट जोड़े लगी हैं। कितना कै मिनट के बा, कै मिनट के ना है। गजोधर। ये तो हाँ जीजा है, जान ले आवत हा तोहरे। गजोधर के मेहरारू हो तू। हम इनकी जान ले, हमारे गुन्नू आजा इधर। ये रे, आप सब देखत हो ये इधर माता रानी के प्रसाद के ढेर सारा लागत बाटे और इधर कलशा सजावा जात बा। पूरा लगावा जात बाटे इधर। तो बहुत बड़े वाला दुर्गा, 28 लोग वाला, तो 28 पूरा लागे। दीदी लगावत बाटे इधर, अपने नंद के आई दो दुर्गा चढ़ाने। जब बिगड़ी रही तब पूछे जात रहन, जानत रहा, जानत रहा साइकिल बिगड़ी रही, ना चलाए पावत रहे, कहीं जात रहा। इनके सुधरा रही साइकिल, रही किनारे छोड़ रहे हैं कहीं, इनके उतर गए तो कहा था, "तोरे छता पर साइकिल आप छोड़े ही जाई, लेके जाई।" आ हम कहे, "भैया, वो तो साइकिल ये ऊपर आई है।" बस करा, चलाए। तनिक वो पसल दिया धोके धोके। सात अच्छे चलाए दे। चनवा मैया के मन भावई लइया, चनवा मैया के मन भावई, हे सासू पेड़वा बनाई दे, हे सासू पढ़ना लिखाई दे। दीपवा मैया के मन भावे, दीपवा मैया के मन भावे। पतिया में लगा जा सब। करिया रे अवसान मैया रे।